यूट्यूब पर हमारे वीडियोस को पाने के लिए सब्सक्राइबर्स और बेल आइकन जरूर दबाएं। अरे दादा, इतना धुआं, इतना धुआं, जिउ कचाइ गए। ई झिनकू बप्पा मरे ना, हैजा भगवती लूट के लइके चली जाए। गैस नाई कि गैस भराई दिए हम, ई ठंडी में गैस पे जल्दी से पुट सेती बनाई ली खाना। कचवाई दिए है, कचवाई दिए है। अरे दादा, हमार तो किस्मत फूट गए इनसे बियाह कई के। बहिनी लोग, आपसे रिक्वेस्ट करित बाटे कि अइसन आदमी देख के बियाह ना किहो कब्बो। सकल सूरत, ठीक है, सकल सूरत ना रहे, कम रहे, ठीक है, लेकिन का बोलते, 4 रुपया कमात हुए, आखिरी महिया उहे देखी जात है कि जौने से सुख रहत है। सकल सूरत से घर नाई चले भरे खुद। बड़ी धुआं है दादा। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमें दुइ ठो रोटी दे दियो, दो तोड़े बनाए के खावे। अरे हमार बहिनी, जाओ दादा, अबहीं चूल्हवै नाई जरा, देखत ही सुलगत बाटे। ये भाते का अदहन धरे बाटे, अबहीं भतवो नाई बनायन। हैं, तरकारी अरकारी तो अबहीं अंदर में धरा है, लाइत काट ले चार ठो आलू आलू। ठीक है बड़की अम्मा, बनाए तो हमें दे दियो। आधी आधी रातिया कई उठेला दरदिया कि हाय राम, बैरनिया भइले हो, हमरे आँखी कई पुतरिया, बैरनिया भइले हो, हमरे आँखी कई पुतरिया। अरे बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बैरनिया भइले हो। आई का हो कही, ऐसे तो टपक परत ही। दुइ झोंक गावे का सोचत है, सब गावे नाई देती। आओ, आओ, ये भीतरा बाटी बहिनी, ये खाना बनाइत है। अरे जिज्जी, ई तो तहार चूल्हवा जरतई नाई है, सुलगत बाटे, कई बजे भर भला खाना वाना बनइबो? अरे हमार बहिनी का करी, सुलगा फूटे जाए, आगी लागे, अउ का बोलते चूल्ही नाई जरत बाटे। जानी हो झिनकू बप्पा से कहित बाटे कहिया से कि नरेगा के पैसा अगर पाए हो तो निकाल लाओ, अउ गैस भरवाई दियो। लेकिन का कहत है, 1000 रुपए में गैस बाटे, जब 800-900 में आई तब भरवाई वही लागे। ठीक है, महीना रुक जाओ, हो सकत है 100-200 सहताई जाए। अब बताओ, सहताई के चक्कर में ही हमार बहिनी कचाई गई बाटी, जरत नाई। एक तो पानी बूड़ा बरसी गवा, दुइ चार बूंद गिर गए देवा, तो सुलगा फूटे जाए, कुछ पाती वाती है ही नहीं कि कुछ जरा वरा बनाई लियो। अरे हमार जिज्जी, काव कही, हम लेके आए हन काटी कहिया लकड़ी, ठीक है, गन्ना जब फूल जात रहा तब हम लकड़ी मारे कुले निकरा। और जिज्जी लेके गए पुरन के घर, धई दिहन, और रतिया मुँह पानी बरसा, जिज्जी कुल भीग गए। राम दे सोचे रहन कि ठंडी महिया काव गैसे फैसे बनाई, नहाए के जिज्जी जब आओ बड़ी ठंडी लागत है, तो तनी चूल्हा जहरे रही तब ही अपन तापी लियो, बनाई लियो जिज्जी। लेकिन अब का करी जिज्जी, आज जान लियो जो पे गैस पे बनावे पड़ा, कल ही गैस पे बनावे पड़ा जिज्जी, करिया जे निकर जात है, बड़ा महंगा है गैस हमारे जिज्जी। हाय रे बहिनी दादा, तू नहाती बाटू इतने ठंडिया में, राम दे पाला कटत बाटे। अरे हमारे जिज्जी, काव कही, केहू से कहियो ना जिज्जी, तोही से खाली बताइत है, ठीक है? कपड़ा उपड़ा लेके जाइत है, मंजन कई के हाथ गोड़ धोई के, पानी छिड़क के, कपड़ा पहिन के चली आइत है। हाँ, मन चंगा त कठौती में गंगा जिज्जी हो, जाने हो, बनाई लिया था खाना पानी। बड़की अम्मा, रोटियां बना। अरे हे हमार बहिनी, चूल्हवै जरत नाई है त रोटी काऊ बनी हुआ, घंटा बनी। देखत ये सुलगत बाटे, एमा पानी लाग मना कहते खखरा डारी दिए। बड़की अम्मा, बाल्टिया ना है, एक लोटा पानी ले आई, पनिया डारे जल्दी जल्दी चूल्हा। अरे जिज्जी, सुनत है पिंकी बहिनी के? हाँ, तार माई वैसे एक बाल्टी पानी डार दिए थी, जल्दी जरत है चूल्हा। अरे पिंकी, कुछ खाए वाए नाई हो आज का? बड़ी भूखानी है बहिनी। नाही काकी, नून भात छौंक के दिए रहीन काकी, तब वही कल्लू ले लीन, खाई लीन, खत्म होई गए। हाँ, हाँ, तबे तो भूखानी है बहिनी। चलो अब बनाई तो बलाई हमार बच्ची आवत है तो तनी नून तेल रोटी दे दे था लगाई के अपन खाती। ठीक है बड़की अम्मा, हम यही दुआरे बैठी था, अम्मा बुला लियो। हाँ, हाँ, चलो, चलो, बुला ली था, ठीक है, बना ली चार रोटी। बैठो दखिनहा बहिनी, बैठो, काहे खड़ी है? हे जिज्जी, बैठिन रहन, कहन देखी जिज्जी बनाई वनाई कि अबहीं नाई बनाई वनाई, बस चली आए नहीं लइया जिज्जी। तो देखेन गाना वाना गावत ही रह्यू। अरे बहिनी, का करी, पतोहा रही, अबहीं तक बनावत वनावत रही, लेकिन चली गई अपने नैहरे, तो अब खाना वाना बनाए में जीव नाई लागत बहिनी, का करी। लेकिन अब देखा, ये सुलगाए सुलगाए बनाई था। झिनकू बप्पा कहिन कि अच्छा लाई थे, दू ठो चैला दे दी था, वनहु बेचारू पता नाई कान कहाँ चला गए, देखाइए नाई परत बाटे। कहत रहे कि लो चला जाई, लियाई लाई दुलहिन कहिया, हम कहन जाओ, चला जाओ। तब बहिनी, एक पसर भूजा चबैना न लइके जाओ, छूछे हाथे जाबो। तो सोचेन ना भुजिया करे रहन, फैलाई दी तनी निकाल के झुराई जात, कुटाई ली तो भूजा उजा भुजाई दी, एक आध किलो भेली मंगाई दे, अपन चला जाते बांध लेते गठरी दन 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 दन। अरे कुछ तैयार ओइयार भए हो? हाँ तैयार भए आओ, यो लकड़िया चीर के धइ के गए रहे, वही तो बनाए है जल्दी जल्दी जाने। चल दियो झारी के, ये नहीं सोचो कि का जराई के बनाई है। अब आ तनक कहतो कि तैयार भए आओ, बनाई धरे पूड़ी छान के धरे आओ खाई लियो। तब ठीक है, लाओ पुड़िये दे देउ खाई ली। हाँ बनाए है पुड़िये, देखियो नहीं छनुआ छाने है, सुलगत बाटे चूल्ह जरते नहीं है, और तोहरे गैस नहीं आटत की भराई जाई में मरिच मिचित बाटे पूड़ी छान के धरे है। ओहो ये दादा ई बताओ, ई जूता तो पहिर के तू भीतरा चला आयो, राम दे तनिको समझ बूझ तोहरे है नहीं, जिनको बप्पा एक बात तू जान लियो। जानो, ऐसा दुलहिन रही तो तू अंदर भीतर आवत जात हो, नहीं बोलत रही डर के मारा कुछ, लेकिन जिनको बप्पा बहुत बुराई हो जाए एक बात तू जान लियो, जानो। ये हमें भाई तनिको सोहात नहीं है, जूता चप्पल पहिर के भीतर हली जात हो। अरे यार, तो अतना का चनचनात है यार? हाँ, हम तो जानी भुजिया उजिया ढिकौत हो, चली बैठ के सेंक ली, हाथ वाथ हमें का पता है जौन तू बनाव शुरू किया हो। हरिया बढ़िया जनिया यही जून बाटे दादा। 7 बजत बजत जान लो पूरा गाँव आपन सोई जात है। जाने नेटा काकी वाकी 5, 5:30 बजे खाए वाए सोई गए होइहैं। जाओ देखो गौवा महिया, एक ठो चिरई पूत नाई पइबो जागत। का हो भैया लोग, आपो ऐसे खाना मांगो दुई बात पावत हो कि नहीं? अच्छा, के के दुई बात पावत हो, कमेंट करके बताओ तो। जे जे भीतर चप्पल जूता पहिर के चला जात होई, ते ते दुई बात पावत होई, जानियो। अरे तो भीतर वाला जूता चप्पल अलग राखो, खाली भीतरे रहो। ई नहीं कि जवार घूमिया, गुप्प से तिहल जाओ वहाँ भीतर। अरे तोहरे दादा दिहे नहीं रहे। हाँ, 52 ठो चप्पल राखी, एक ठो भीतर के राखी, एक ठो बाथरूम के राखी, एक ठो बेड के नीचे के राखी, एक ठो बहरे के राखी, दे दिए रहे कुल लदाई के। मने सकलिया आपन देखत बाटे, हमरे दादा काव काव दे दिए, गाँव काव काव दे दिए हमरे दादा, जवन दिन तवने से तू आपन जिंदगी व्यर्थ किए बाटे, तो और काव दे दिए दादा हमरे। भला भले का धसते हो नहीं, तू अपने बहिनिया काव लाद दिए रहे हो, कौन हाथी घोड़ा लाद दिए रहे हो, बस खाली चाहबे करी, ठीक बाटे, शरम ना लिहाज, दकाई काव, दकाई काव है। बड़की अम्मा, रोटिया होई गए? अरे हमार बहिनी, कचवाई दिहु, हमार बच्ची तो कचवाई दिहु। रोटिया बहिन नाई भए, कहे न के बा बोलाई थे तुहे, तो तू काहे हर 2 मिनट पर आई पहुँच जात हु? बड़की अम्मा, हम सोचेन ना कि ऐसन ना हुआ, तोरे सब खाई लियो, हम भुलाई जाओ। ठीक है, ठीक है, चलो बहरे बैठो, खटिया पे कौरक लगे, हम बनाई के यहाँ पे बोलाई थे। अरे झिनकू बप्पा, तू जाओ, जाओ बहरे खटिया बैठो। अरे जीजी, कचवाई दिया थे ये सब लोग। अरे हमार बहिनी का करी, राम जब बोलता डांटता रही था, बोलता डांटत हमार पूरा दिन बीती जात है। अरे दखिनहा बहिनी, ऐसे चुपचाप बैठी रहबो हो, तनी गुनगुनाई दियो कुछ। सोने के थरिया मा जेवन परुवस्यो, सोने के थरिया मा जेवन परुवस्यो, अरे जेवन न जेवै सूखी लक